ए झिनकुआ का बप्पा, तुहे पेड़े का कमी रहा, यस आमे का पल्लव नाई तुहे मिलत रहा दादा, इहे एतना तू पल्लव लइके आ हौ। एतने में का होई हो, हम केतना बतासा भरब गत्ता में? अरे निचवा दबाए दबाए अमवा क पल्लैया भर दीत, और ऊपर से तोके चार बतासा, आठ बतासा छितराई दीत, कहूँ झउआ भर दिया अब केहू की, हाँ? अरे नास, दान पुण्य करे के चाही, बिटिया के बियाह है, केहू के इज्जत के सवाल है। अब भर के दे देबू तो का होई जाई, 5 किलो बतासा ला है, कम है? अब भला भे कुछ जनते हइये नाई, आमे का पल्लव शुभ होत है। नीचे धई दे तो ऊपर से धरे बतासा लड्डू जौन मन का है, जवन जेकरे पहुँचानी हो तवन ते दियत लेत है बियाहे में। और हमरे कहाँ बिटिया ही कि हम भरि भरि दिया ई सबका 5-5 किलो बतासा। हमरे बिटिया टिटिया नाई ही तो हम ऐसा करब जान्यो, आई हमरे के झिनकुआ के बियाहे में बारात कई के चला जाई, केहू बैना सैना नाई लाई ना मिली हम्मे। मने यत्ता त बड़ा तुहे केउ कहे रहा गत्ता लइयाओ, महा भारी गत्ता लइके चला आया हो। केतना बतासा हम भरी दादा, केतना रुपया हमरे आटत है। और ई का सुपेला लिहे हथवा में बैठी, सुपेलवा धई देबू का वही में? अरे यतना नाई जनती तू, जेकरे किहाँ गत्तवा लइके जात ते हथवा से हिलावत लइके खेलौना जाई। ते मुँहे पर ऐसे जैसे हिलावत है जैसे खेलौना, तेहू बड़ा हुसियार है। एत्ता त गत्ता है, तोके एक हाथे उठाए लइ जइहें कि जानो तू हल्लुक लइके आ हो, कुछ हइये नाई है गत्तवा में। मनइयो आजकल के बड़ा हुसियार होत है, तू ही नाई हुसियार हियो। काहे हम देखे रहन, हमरे भौजाई आए रही बियाह के, नैहरे गए रहन जब बियाह रहा भाई का, तो वैसे तनिक तनिक गत्तवा में धरा रहे, कहूँ आधा किलो बतासा, नीचे पल्लव दुनिया भर आमे का पाता छितरावा रहे हो, कहूँ लड्डू चार ठो छितरावा रहे, फिर नीचे आमे का पल्लव हो, तो ऐसा हमहू करब। और गोहारी ना करो झिनकुआ का बप्पा, केउ जान ना पावे टोला पड़ोसी कि ऐसा करत ही, सभे ऐसा करत ही, जाने सबके घरे ऐसा होत है, केउ जानी ना पावे। और तू ही लइके जायो, हम नाई लइके जा बेइज्जती करावे। एक साल ऐसे लड्डू लायन 4-5 किलो, तो तू 1 किलो लड्डू धई के नीचे आमे पल्लव छितराई दिहू। तोके जेकरे घरे गएन ते और हुसियार निकरे, एक्का हाथे लइके चला गए जस के खिलौना, कह दाई कही तोसे। हम वही बेइज्जत होई गए रहन। अरे साड़ी है, पेटीकोट है, खुस खास है उपहार, एक ठो अटैची है, एक ठो बियना बीने है, दुआरी गेट है, का का दे दी, इतना कम है? हाँ, कौन तोही नोखन दियत ही और के नाई दियत है। अब भला भाई यही में से चार बतासा घरे धई ली, अब झिनकुआ पानी पी, और नाई तका कहिए चाह बनाए डारा करब, चाही में छोड़ दिया बतासा, नाई कहिए कहूँ अइबो घमान, फोड़ के दई दे तनिका पानी पी लियबो, कोनो जरूरी है कुल दई दिया, चुपाई मार के सुन लिया बा। अब बज्जर परे हमरे एक्को बिटिये नाई ही। और हम सबके बिटिया के जैसे धरता खाए हई। हमरे घरे एक्के दाई सब आई, एक्के बेटवा है। और 10-10 बिटियन पैदा करे हैं, हरदम बयना दिए, हरदम बियाह परत है। न जनी केतना बियाह परत है सबके घरे। और तोके ई हम न जानो। नाव ना लिखाओ तो जनिहा बयनवे ना लाए रहे। नाव लिखाए दिया झिनकुआ का बप्पा। अरे जानत हो सब जने, अरे अब तो कारड मा लिखाई देत है, बिटिया का बिदाई है अब लियो, कि मने साड़ी, पेटीकोट, ब्लाउज कुल लइके जाओ उनके घरे। कहूँ के चूक ना जाए दादा कि ना लावे सड़िया, पेटीकोटवा, ब्लाउजिया, बयना भरसार। ये का लिखाई देत है, बिदाई है लड़की के। अन्ना मटका बिदाई है लड़की के, बहुत मटका आई गए, जल्दी धरो, देर होत है, लई जाई। सुखियो तैयार है, बहुते होइहैं, तहार लीला देख लिहैं, गाँव भरे चुगली करिहैं। जल्दी धई का पैक करो। तहार गत्ता बड़ा है झिनकुआ के बप्पा, सब जानी तू बहुत ढेर लइके आया हो। देखो सुखे से गत्ता बदल ना जा राही में। अरे बहुत होशियार होत है गाँव गढ़ी के मनई, छोट का गत्ता लइके जइहैं और वहाँ देखिए बड़ा गत्ता बड्डा बस तहरे पकड़ाई दिहैं कि हमार ना हो जाए हमार हुए, और बाद में तुम्हें उल्लू बनाई दिहैं। कहिहैं कि सथवा आवा बहा उठाए उठाए पकड़ाए दिहैं, लई गए घर में का करे खाए। ऐसे कहिहैं होशियार के, बड़े होशियार होत है गाँव के मनई, सतर्क रहे झिनकुआ के बप्पा। हे बाऊ, तब तू ही चली जाओ हो। अब देखत है भैया, देखत है झिनकुआ के माई का लीला। हाँ, जान पर उनके लोग के यहाँ नाई ऐसे होत होई, उन्हों लोग के यहाँ ऐसे होत होई, जाने। अरे तू केहू के नाई छोड़बू, सबका कहि देबू। अच्छा जाओ यहाँ से, 4 किलो दई देब, 1 किलो धई लेब, जाने धरे तो धरबै करब। अच्छा धर, हम फटाक से देखी सुखे तैयार भए कि देखो, देखो, कुल